तो हेलो गाइस, नमस्कार। तो आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं बहुत ही अच्छे होंगे। तो आज हमारे साथ जुड़ सके, मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। जुड़ चुके हैं अमन भाई। हम लोग जा रहे हैं वीडियो शूट करने, जो कि रात की 10 बज रहा है। आओ, आप लोग को टाइम दिखाते हैं हम। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हाँ हाँ सर जी, टाइम दिखाइए। हम लोग कितनी कड़ी मेहनत कर रहे हैं। तो जी सर, देखिए, ये देखिए, 9:30 बज रहे हैं। अभी हमारे अभी नहीं दिखा रहा है, ये देखिए दोस्तों। हाँ। मोगैम्बो खुश हुआ। हमारे ओम भाई पेल दे। और ये रहे हमारे गोलू भाई। और हम हैं डाकू। शैतान सिंह। शैतान सिंह। एक और उनके चेले, शैतान सिंह के। अरे यार, चलो, अरे यार, जवान हो गया है यार। भाई। हाँ। यार, ये सब तो यार चिन्हाते नहीं है यार। अरे भाई, ये सब रोले बदल दे यार। अरे, हुलिये चेंज कइ दे यार। अरे, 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 हाँ, ये सीन चेंज करे आए हैं। हाँ, ये कौन सीन चेंज होता है? चला शुरू करा वीडियो। चेंज ना करे क्या आवा? अरे भाई, गरमाई। ए, अरे काका, काका, जजमान, जजमान, नमस्कार, नमस्ते, नमस्ते। अरे, अरे, काका, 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 तो चेहरा का हो गया, काका? लाल, लाल हो गया है। ए, मुड़ा काका। अरे काका, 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 आराम से। अरे, देखना क्यों भूल दे। कहो, ई का बा तोरे मथुआ पे लागा है काका? अरे काका। मरवा जाओ। अरे काका, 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 बेहोश हो गया का? हाँ यार, अभी मार दे रहे इन्होंने हमें। अरे भैया। तो भैया चल दिया, हमारे सब एक सीन शूट होई।